हम ना बनइबे सर जब यहाँ। ई बुढ़ंची तो और भतार काटा बुढ़ंची कहिए कि कढ़ी बना, राजमा बना, छोला बना, भटूरा बना, हैं? एक एक फरमाइश करे रही, हम नाहीं बनाइब, हाँ, दाल बना दे बस। देखत हो भैया बाबू लोग, देखत हो, दुपहरिया होइ गया, हाँ, और दुपहरिया में कस खर्राटा लिए जात बाटे। ऊपर से सपना में नाहीं हमें छोड़ दे, भतार काटी गरियावत ही। हम कह दे बुढ़ंची हम ना बनाइब तो हम ना बनाइब। देखत हो भैया बाबू बहिनी लोग, 10 बज गए हैं, 10 बज गए, इनके सबके उठे के टाइम नाहीं भय। अब इनके सबके गरियाए ना तब का करी, आए अचार डाली। ललकी, ए ललकी। ई भतार काटी बुढ़िया सपनों में हमरे पंचन के नाहीं छोड़त है। ललकी ललकी लगाए रहत है। मोटकी, हे मोटकी, हे मोट भैंसी। ई बुढ़िया तो भतार काटी सपनों नाहीं छोड़त है। हाँ, ले तू ले, तू ले, कोहड़वा तू ले। घुघटाई, ये लोला लाल के नानी। छत पे सोया था बहनोई, हाय। छत पे सोया था बहनोई, तन्ने समझ के सो गई। मुझको बूढ़ा जी, हाय, मुझको बूढ़ा जी, मुझको बूढ़न जो माफ करना, गलती म्हारे से हो गई। हाय, मुझको बूढ़न जो माफ करना, गलती म्हारे से हो गई। लोला लाल का नानी उठ जाना है, तो अब्बा जन गौनाई चलत बाटे ना, तब्बा निखरबे। का भई अम्मा, इतना रात के हमरे पंचन के काहे जगाए हुआ? कौनो चोर ओर आइ गए बाटे का? भतार काटो लोले लाल के नानी, दिन हो कि रात आए, बताओ, ई देखा 10 बज गए, 10, हाँ, दिन निकलावा दिन। उठे के होश नाहीं रहा तोहरे पंचन के बिना जगाए। 10 बज गए, हम तो जानी अबहिन 2 बजत बा रतिया के। ये मोटका भैंसिया गदहिया, उठ जा, उठ जा, मोटकी कहत ही ना, तब एक बाल्टी पानी लाके अरवड़ देब ऊपरा। अरे बड़की जिज्जी, ये बड़की जिज्जी हो, का बात करइया इतने रात के? कौनो गड़बड़ी है ये का? पेट ओट पिरात है? ले चली अल्ट्रासाउंड करवावे। मोटकी भैंसिया लोला लाल का नानी उठ जा ना, तब तोहार अल्ट्रासाउंड करवा दीत है। का बा देखनहिया जैसे अपन बुढ़िया बोलत हिया कहूँ। ये बड़की जिज्जी देखा हुआ पाछे खड़ी है अम्मा। का हुआ अम्मा, इतनी रात के कच्ची नींद में जगा देत हुआ? गुस्सा लागत है, जौन बात हुआ ना संझे बता देवा करा। हैं, नहीं तो आधी रात क्या है उठावे। देखत हू बहिनी लोग के, दिन के 10 बज गए, अबहिन लोले लाल के नानी के रात देखात बाटे। 10 बज गए बहिनी मोरी, ले ले रमवा नाहीं लगाए रहने। ले ले रमवा लगा ली तो बाज जात तो टिन टिना टिन टिन टिना टिन तब उठी जाइत। हलवाई के बिटिया मदर डेयरी वाला आवत होई, बल्लाउड के ना बिना दूध है के, तो तीनों जन का झोटा पकड़ पकड़ पटकबे। अरे बड़की जिज्जी, काहे चिल्लाहट मचाए हो, सोवे दे तू भला भनई के। हे ललका हुआ, उठ जा ना, ना तब्बा बताइबा याद तोहरे सबका। बहुत देर से जगावत है सबका। अरे ललकी उठ जा, बुढ़िया खड़ी बा गोड़बड़िया। अरे जा बड़की जिज्जी, तू आधी रात के मजाक करत है यू। तोहरे मजाक सूझा बाटा है। हे लोला लाल के नानी लोग, सब जनी उठ जा, आपन आपन काम पकड़ ले एक एक ठे, ठीक बाटा, ना तब्बा उठाए छोटवा। अरे बहिनी, ई तो सही में गोड़वाड़ी खड़ी रही बूढ़ा, हम तो जाने मजाक करत ही बड़की जिज्जी। हम जाइत है, हमें आधा घंटा में खाना मिल जाए चाही। चलो अच्छा, देर ना करो, 10 बज गया, अपन काम फटाफट फटाफट सब जनी पकड़ो। अखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहो, अखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहो, रजऊ कहाँ रहो, बलमू कहाँ रहो, अखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहो। हमरे दुआरे निमिया के पेड़वा, निमिया के पेड़वा हो, निमिया के पेड़वा, निमिया के पेड़वा हो, निमिया के पेड़वा। खाई लो शीतला कसम रजऊ कहाँ रहो, खाई लो शीतला कसम रजऊ कहाँ रहो। अखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहो, अखिया नींद से भरी रजऊ कहाँ रहो। बड़कई जिज्जी आपन बर्तन हटाओ, पानी भर ली जाए चूल्हा बारी। आपन बर्तन हटाओ, मने पर्सनली हमार बर्तन हो का? ई तो घर भर के बर्तन हो बच्ची, सब खाए रहा है। तू तो ऐसन बतलात है कि जैसे रात के हम ही कुल खाए रहन। देखो बड़की जिज्जी, हमसे बहस ना करो, बर्तन हटाओ, हमें भरे दे जाए चूल्हा बारी। हाँ, नहीं तो आसान आसान काम सब जनी आपन ले लिया और हमें कहिए चूल्हा बारे जा, रोटी बनाओ, खाना बनाओ। देखो बहिनी, सवेरे सवेरे उठिन 10 बजे तो लड़ाई मूड में हईन। जिज्जी, 10 बजे तो तू उठू है, कौन सा तू 7 बजे उठ गऊ है? तू आराम आराम से गाय गाय के बर्तन मांजत हो तो का हम पंचन ही खड़ी रही? हमरे पंचन ना आपन आपन काम निकाली, हमें कपड़ा पीचे के है और ललका के पानी भर के ले जाए चूल्हा बारे के है। तू तो बर्तन माज के बैठ जाबू, हो जाए तोहार काम। बर्तन हटाओ, हमरे सब आपन आपन काम कर ली, फिर ओकरे बाद तू आराम से दिन भर बैठ के बर्तन माजा करू गाय गाय। कैसन बतलाते हैं बहिनी, सबेरे सबेरे कवन इनके लात मार देहेन। बड़की जिज्जी, हमरे पंचन के लात नाई मारे, हटो, हमरे सब आपन आपन काम कई के जाई, और तू बैठ के आराम से ही बर्तन माजी। हमें चूल्हा बारे के, खाना बनाए के, तू आपन बर्तन हटाओ, पानी भरी लेके जाए चूल्हा बारी। एक बात सुन ले दोनों जनी कान खोल के, बरवान है का है, खाली हमरे बर्तन है का, तोरे सबके बर्तन नहीं हो का? हटाओ अपन बर्तन, हटाओ अपन बर्तन, लागत रात के जैसे हम ही कुल खाए रहन बर्तन में। इनका लड़का बच्चा इनके सब नाई खाए हैं, बौरानी है जैसे। नहीं हटाइबे बर्तन, आराम आराम से माजब, आपन आपन काम करत जाओ, चाहे जहाँ से पानी लेके आयो, जाओ दूसरे नलके से भर लाओ भर भर। बड़की दीदी, आवत है हमरे गुस्सा, ठीक बाटे, हमरे गुस्सा ना लगवाऊ। रोज खाना बनाए बनाए लीलावत है इनके सबका, आज इनके सबका खाना बनाए पड़ गया, तो बड़की दीदी अपन बर्तन हटाओ, हटाओ, हमें पानी भरे द्या। हमें खाना बनाए के बाटे, दुनिया भर के कानून लगा है भतरा काटो नहीं के। जबान में कौनो लगामे नाई बा, नाही बोलत है, नाही बोलत है तो ओकर फायदा उठावत है दोनों जनी। का बाहरियन मुँह कइ के खड़ी है, कब्बे से यहाँ तोहरे दोनों जन के कानूने सुनत है। और तुम का घुघटारा भतार काटा में, बड़की जीजी बर्तन हटाओ ऐसी ऐसी लगाए हो, हैं? कि खाली बर्तन धोए के बैठ जाबू दिन भर छुट्टी पा रहबू, हाँ? का भतार काटो घर में हम और काम नाई करता है? रोटी ना बनाए तो घाटी तर ना जाए तोहरे सबके, हाँ? और बड़का जीजी हई बना दे, बड़का जीजी हऊ बना दे, हाँ? उल्लू बनाए रहबू हम्मे। हम तो कहें चलो कौनो बात नाई, छोटी बहिन के तरह हुए दोनों जनी, हाँ, देवरान छोट बहिन हुए, लेकिन आपन देवरापन जेठापन जनवाए दिया थी। हम तो कहें चलो कौनो बात नाई, जैसे हमार छोट बहिन है फुलरी, वैसे तोहरा दोनों जनी, लेकिन तोहरे सब हमें मजबूर कर देती जेठानी औदा दिखावे के। देखा था भैया बाबू लोग, मने हम इतना देवरानिन के मुहाइत हैं, इतना मिल मिल के रहित हैं, झगड़ा कल्ला नाई करित हैं। अब आजकल के देखत हो कहूँ इकट्ठा हैं भैया बाबू लोग देवरान जेठान? अब भैया आप सब लोग बताओ आज कमेंटवा में, मने इतना हम मुहाइत हैं, जवन कहा थी तवन बनाई देत हैं। मने इनके दोनों खरते हम बुढ़िया से लड़ जात रहन हैं, और हियाँ सिधाई तो जमाने नाई है। अब ना करब चौका, ना माजब बर्तन, खाली खटिया बैठ के आर्डर दियब। अब तोहरे सब हमसे छोट हो, तोहरे सब कुल काम करा, बनाओ, भैंस गोरू कुल देखा।